भैया हो, ई हमार नवा चैनल है, एकर नाम बाटे बनवारी काका कॉमेडी। तो भैया, जे अबहीं तक ई नौका चैनल सब्सक्राइब न के हुआ, ललकी बटन दबा के भैया, या करिया कर दिया जा। बस करिया हो जाए भैया, तो जान लिया कि चैनल सब्सक्राइब होइगा। ओकरी बाद में भैया, ये ऊपर वाली घंटी दबा दिया। तौने भैया, जब हम नवा वीडियो अपलोड करी, तो आप सबके लगे मैसेज पहुंच जाए, आप सबके मोबाइल में सूचना पहुंच जाए। वीडियो में आगे बढ़े से पहले भैया, ये वाली बटन ये दबा के भैया, वीडियो के लाइक कर दिया जा। चला भैया, अब देखा जाओ वीडियो, और वीडियो भैया पूरा देखे तब भाई राजू मजा आए। हाँ, बीच में छोड़ देबे तो पूरा मजा ना मिले। अरे छेदी काका, जाते हो तनी एकदम फिर से झांक के होते हो। देखा अपने गौ गिनती अब भई नहीं पूरी। अरे राम हो, का बताई हो भैया, काल हिन जब से गिनती शुरू भई ओटे भाई, तब बस आए हमरे सब हियाँ बैठा ही, बैठे बैठे भाई यहीं खड़े खड़े जान ला जीव अकुलाए लाग। पर एक देर खड़ा होए भाई, फिर बैठ जाए, ससुर गोड़े में झुनझुनी पकड़ ले राजू। सुखी उखी ललवा तो सारे एकदम अकताए घर है। यही सब रतीम कहत रहे, "चला भाग चली घरे, सबेरे आवा जाए।" हम कहे, "सारे हम हियाँ सीलब ना।" कहो भैया, राजू बा हम हियाँ चला जाए घरे, और हियाँ पता नहीं कौनो आवे सार, कुल कौनो बेईमानी सार जीत जाए कुल। हाँ, ससुर राती में आए कि हियाँ कौनो भी आए, हमार ओटवा सार अपने में बिना लिए। अरे भाई, 24 घंटा हुए वाला बा, लेकिन अबहीं तक हमरे गाँव के ओटे गिनती पूरी नहीं भई। तब से हमरे आए सारे हियाँ आरी बगल के जौन रहा, दो चार, 13, 14 प्रधान सारे हियाँ जीत के बढ़िया हंसी खुशी सारे गए। हमरे सब ही भाई, तब से रात भाई ही इतना मच्छा सारे काटत हैं, क्या बताई भाई। हाँ, छेदी काका, अबहीं के जैसे थोड़ी गाँव खाए, मसा सारे काट ली में तुरंत उठी जाए। बनवारी भैया, अरे बनवारी भैया, तनी झोरवा मा से राजू लड्डुया देते हो खाइत। राजू बहुत तेज भूख लाग बा भैया। हाँ? अरे सारे सुखी ललवा, तनका के साथ पता लाग रे कि सारे हम झोरवा लड्डू धरे हई। अरे बनवारी भैया, अरे राजू, जवन अबहीं के प्रधान एक ठी सार जीत रहा, तो अपने बगलिए गाँव वाला, जब वो लड्डुआ बांटत रहा, तो तू हुआँ कल्ले कल्ले उठ के गया। तुहें लाग कि हमरे सब सोवत हई। अरे राजू, हमरे सब सोवत ना रहन, अब छेदी काका तुहें देखत रहन। हाँ? हमरे सब देखा जात रहा, जब तू कल्ले कल्ले गया, जहाँ वन्ने झुंडिया में कुल लड्डुआ बांटत रहे, इकट्ठा होइए, तू एहन जाए घुसरी गया, और बांटे लागे तू लड्डू वही में। हाँ, मुँह में अंगोछा बांधे रहा तू, तो सार कौनो पहचान ना पाया है। और वही में फिर कल्ले से तो राजू एक झोरा लड्डू लेके निकरा, धीरे से हमरे सब देखते रहन तोर तुका। हाँ? अरे सारे सुखी ललवा, हम लड्डू वड्डू नहीं चुरावे गए रहन, जानिस? अरे हम थोड़ी के फ्यूचर प्लानिंग करत रहन राजू। ए, सारे तैं सोचे कि हम लड्डू वहाँ चुरावे गए ही। अरे हम सोचन कि अगर हम प्रधनिया जीत जाब, तो यह लड्डू गाँव बंटवाए देब और का, अपन खर्चा बच जाए। जानता है इसकी अब की प्रधनिया में कितना रुपया खर्चा होइ गया। अब तो चुनौटी लिए भरे पैसा नहीं बचा बा, एकदम खाली होइ गया पूरी थैली फैली। अब प्रधान बन जाए तो बस, ओकरे बाद रुपया रुपया छापब। हेलो, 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 भाइयों, ध्यान से सुनिए, आपकी ग्राम सभा के वोटों की गिनती पूरी हो चुकी है। अरे तो अनाउंस होत बा हो। अरे चला हो छेदी काका, चली राजू, गिनती हम जान होई गई पूरी हो। चले चुपके सारे, चल, चल, चल जल्दी, अनाउंस होए लाग हुआ। मैं यहाँ का मतगणना अधिकारी मतरू पांडे आप सभी को सूचित करना चाहता हूँ कि आपकी ग्राम सभा का काउंटिंग जो है पूरी हो चुकी है, लेकिन, लेकिन, लेकिन रिजल्ट बताने से पहले मैं आप सबको बताना चाहता हूँ कि कोई भी चाहे जीते या हारे, उसके बाद कोई भी विजय जुलूस यहाँ पे नहीं निकालेगा और ना ही कोई पटाखा सटाखा दगाएगा, नहीं तो उसके खिलाफ सख्त कार्रवाई होगी। Hello, hello, hello. हाँ तो भाइयों, ध्यान से सुनिए, आपकी ग्राम सभा का परिणाम यह है कि इस बार पद्दन पांडे को 7 वोट पर जीते हुए हैं। हाँ? अरे मोरी माई हो। अरे मोरी माई हो, ई का होई यार, राम, ए छेदी काका राजू। अरे राजू पकड़ा हो हमें, राजू हमरे तो चक्कर आई, अरे राम हो, चक्कर आवत बा हो। अरे बनवारी भैया, का होइ गया हो? अरे राजू, तू तो गिर गया हो, अरे राम हो, बेहोश हो गया हो का? अरे छेदी काका, ई तो बनवारी बेहोश होइ गए हो। अरे देखा हो, ए देखा हो छेदी काका, नड़िया देखा चलत बा हो कि नाहीं? अरे सारे सुखिया, नड़िया तो चलत बा रे, अभी जन बेहोश भा भाई। लाओ, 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 चमड़ा के चप्पल, चमड़ा के जूता हुए, चप्पल हुए, कुछ हुए, सुंघाओ, सुंघाओ रे, सुंघाओ चमड़ा के जूता, अब बस होश आए। सॉरी, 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 हाँ, गलती हो गई भैया, गलती हो गई भैया। अरे, परजीत नहीं लिखा है, एक में है पराजित लिखा है। अरे भैया, फिर से अब सुनिए आप लोग, परिणाम फिर से सुनिए। इस बार पद्दन पांड़े 7 वोट से पराजित हुए हैं। क्षमा करना भैया, यहीं गलती हो गई थी, ये 7 वोट से जीत नहीं बल्कि पराजित है, 7 वोट से पराजित हुई हैं और बनवारी की 7 वोट से जीत हुई है। अरे बनवारी बेटवा, राजू जीत गया हो। पूरा है छेदी काका। अरे यार सार, ये तो सार पता नहीं कौन सार अधिकारी है, ये तो सार अब्बे हमार परान ले ले हो सार। अरे राम हो, हमरे तो अब्बे सार हार्ट अटैक आ जात हो। कौन अधिकारी यार सार, कहाँ से आएगा भाई सार? पढ़े न सहूर सारे, पढ़े लिखे नहीं सारे, सहूर नहीं है, चले आए सारे अधिकारी बने। बस सार हमार परान ले लेते तो। अरे चला राजू और बनवारी, लड्डू वड्डू बांटा राजू, गाँव में तब प्रधान बन गया राजू तू। अरे चला चला भैया, चला देखी घरे राजू, अब चला पूरे गाँव में लड्डू बंटवाओ। जितना भैया लोग हमारे ये सब देखत हैं वीडियो, इनके सबके घरे लड्डू पैक करके भिजवावा फटाफट।